है, अगर जाए देबू हमरन के तो 10 किलो मिठाई पार्सल करवाई देबै, अपने तीनों बिटियन किहाँ बटुवाई दिहौ। देख, तोर बात तो मान गएन हम, लेकिन 10 किलो नाई, हमें 15 किलो चाही। हमरे तीन बिटिया ही, 5-5 किलो तीनों किहाँ देबै। आ 2 किलो हमें खातिर एक्स्ट्रा रख दिहे। जाओ हो मोटकना, जाओ अपने नैहरे जाओ, गुस्साओ ना, परवा गरम है तोहार। जाओ ललकी, तहूँ जा। अरे हमर माई, हमारे अम्मा तो तीनों का आजाद कइ दिहीं, अब हमहीं से बनवइहैं खवइहैं। बहुत होई गए, हमहूँ अपने बेटवा का बिटिया के लइके यहाँ से चली जाबे। दखिनाही रे, भेजवाई दिहे 17-18 किलो मिठाइया, अगर नाहीं भेजवाइबू ना तो तोहर घुघटवा उघार उघार तुहे मारब। हाँ अम्मा, तू टेंशन ना लिहौ, भेजवाई देबै, जिज्जी चुप्पे चुप्पे चाहे भेजवावे के पड़े। जा हो मोटका पतोह, तीनों जनी चली जा, अगर 10-5 हजार के जरूरत पड़ी तो हम देबै तोहरे तीनों जनी के। जाए वह कौनो जरूरत वरूरत पड़ी तो फोन लगाई दिहो हमरे लगे, हम भेजवाई देबै। ठीक बाटे अम्मा। माई, हमहू विदा करो, हमहू पठाई दियो, हमहू जाई अपने ससुरारी, जे हमहीं बनावे खाए खाई हूँ, वहूँ तो हमहीं वहीं जाके बनाई खाई ना। अरे भतरा काटा भतरासी हियो, जा बिना जरूरी है, हम बनाई खवाई तुहैं, ना जाओ।